है तो होए। जना तो हमरा देखे करो ना। हम केहू के लड़की ले, बहिन बिटिया लेके भाग जात ही इनके का हमार लेके भाग जात है? हाँ, ही लेके आना रहन, के रहा उ? अरे, उ केहू रिश्तेदारी के रहा, ओका लेके पहुँचावे। बतावा, बतावा। अरे, ओका भैंसिया के तई कोयर ओयर चलाए दे तू। बैठी यहाँ, हमहिन के लखत ही रहत हो तुहूँ। का वहाँ चिल्लात हा? अबे चलाए तो वही कोयर खात तो तनिक बैठी रही, तुम्हारे से आफत कर देत है। तो ओका सबे की इहे बात ये है। जा तू ही चलाए दे, इतना मजा ना हतो। चलावा चाहे जिन चलावा। हाँ, चुपाई मारे बा, टाइम जून से खाए मिले ओका भैंसिया का। ई के है इनके या? हेलो। चाचा, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। और हो? ठीक है चाचा, कहत हई, लड़कवा जौन कहत रहे परदेसवा से आइ गए सुनी। अरे यार, 4-5 दिन भवा, आइ गए की। अच्छा, यहाँ तो आज चला ही जा। आय? चला ही जा भाई, देख दे। यही। आ, चला आवा का, नहीं एक हफ्ता बाद जाबो करिहें। अच्छा, ठीक है, नहीं तो फिर हम आवत ही, हैं? ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक। ठीक है। कहाँ गऊ? उ कहत ही? हाँ, कहा। उ ओका संजय के देखे आवत हाँ। हाँ, उ अबहीं अगुआ फोन के रहा, हरकेशवा आउ है। तो कहन कि हाँ, हम कहे 4-5 दिन भवा, मतलब, तो कहन आई अबहीं। हम कहे चला आवा। तो आवे तो देख ले। तब वहीं देखा कुछ देरिया में ही। चलो ठीक है। ठीक है। जा देखा कुछ पानी सानी पिए के इंतजाम कर लिया। चला पानी सानी पी के सब रखा बा, बनाए मिठाई सिठाई बनाए रहे ना। ठीक है। अरे भाई, भाई, यार, बताइए यार, ऊपर रास्ता दो दो में गा यार, बाएं चले के हाथ दाहिने चले के? शायद यहीं दाहिने चला, चला, इसे अगुआ है जी बा। पता है? हाँ, हाँ, अगुआ है जी है। अबे हमारे हुआ दिन। चला, ठीक है भाई, फिर बताओ तो सही होई। हम तो मुड़े, मुड़े। हाँ, इधर घूमा। बस, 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 यार, ये बगलिए, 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 बस ऐसे घुमावा, हाँ, पहुँच गया अगुआ। वो है, वो वाला घर है यार। माई, का? ये तो हरकेशवा है। हाँ, वो तो आ जाता है। कहाँ लिया के जाता है इनका, इनके खियाँ? पता नहीं कहाँ जाता है। केहू होए। नहीं खियाँ गवा यहाँ बा। हाँ, नहीं खियाँ गवा। लौटे पूछा जाए रोक के ना। हाँ, हाँ। ए संजय। हाँ? हियाँ बा। कहत ही, आवत हाँ देखा भी नहीं तो। आज? हाँ, अबहीं आवत हाँ। हाँ। फोन के रहने। हाँ। जौन हुआँ के का कहत ही, ई शिवराजपुर के लगा के उ हरकेश हाँ ना? हाँ, बाटन। ओनही लिया के आवत हाँ। आई गुटखा खाया है? हाँ, खाया। इहे मारे वही तोका दुई तमाचा ना। अरे, आवत तक साफ हो जाए ना। तो हाँ, इहे जौन उ है ना, कौनो तरह देख ताक ले, हो गया शादी ब्याह, समझा? सही है। जा। ठीक है। अब फालतू बकता ही जिन के हाँ। ठीक है, ठीक है। बस, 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 ऐसे घुमा ले, ये आ घर अगुआ वाला। बस, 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 यहीं खड़ी कर दे। पहुँच गया। अब बैठा। आवा, बैठा। आवा। अउ काका ठीक है? हाँ, हाँ। एको दिन दिखाऊ नहीं पड़े। दिखाए का, तू फोनो ना करे एको दिन। अरे फोन तो कई देख रहन, बताए रहे, हम कहे लौंडवा आ गई, फोन करे। अरे असल में हम सोचे कि भाई अब हम अपनी तरफ से करी, तो इहे मनई के लागत है कि का बात यह, काहे बरे अपने फोन करके बुलावत हाँ। यही से थोड़ा हम कहे पता पउबे, कबो अउबे, अउबे तो बताए देबे। ई तो झल्लर मिले नहीं चौराहो पर, बतावे लागेन, कहन लौंडवा तो आया है, जेका कहत रहे, हम कहे चला ठीक है, उहे आपके लगे फोन आया। अच्छा, अच्छा। हाँ। ए आदित। हाँ। तई पानी पिए के लावा। ठीक है। और उसे संजय के पठाई दे, हाँ। और फिर धान ओन? धान ओन भैया लाग गा है, बहुत घास हो गया है, तनी दवाई मारे रहे है, लेकिन ये जान ले कि बहुत ज्यादा। तो और सब ठीक है? एकदम बढ़िया है, हम कहे चला चली। नाही भले क्या है। ले, पानी वानी पिए जा। पिया हूँ। आओ भैया, ठीक है। नहीं है? लड़किया ये है भैया। अच्छा। कहाँ रहत है भैया? लुधियाना में रहा जाता है। कौन काम करत हैं? भैया। अंडा की दुकान है, वही अंडा की दुकान पे। अंडा देते हैं? अंडा ना दीन जाते यार। अरे यार, मतलब डिलीवरी करते हैं। सेलिंग करते हैं। गाड़ी है, उहे गड़िया, अंडवा वाली गड़िया चलावत है। देख ले भैया, पूछ ले, पढ़े वढ़े, जौन आपन हिसाब किताब हो। नहीं, लड़का ठीक है भैया। पढ़े कहाँ तक कहा? 10 तक पढ़े, दो तीन दाँव फेल होइ गए हैं। असल में भैया, पढ़ाई में जौन ना दिल लगा था, कमात हाँ आजकल देखा था भैया, कमाई सब कुछ हुआ है। सही है। दुनिया पढ़ लिख के साहेब सूबा ना बन गया है, लेकिन पढ़े के चाही सबका, ऐसी बात ना है ना। लेकिन कोशिश करे, पढ़ाई में बहुत बड़ी ताकत होत है, लेकिन ना पढ़ पाएन तो भाई हियाँ हुआँ घूमे से अच्छा है, हम कहे अपन भैया दुइ पैसा कतो कमाए। नहीं, ठीक है, जिम्मेदारी जरूरी है। हाँ, अबहिने जौन आटे कमात हाँ, अच्छा खासा कमात हाँ, ई बात ना हुआ, वो अपन प्लाट उलाट लइ लेहे यहाँ। अच्छा। हाँ, हाँ। नहीं, ठीक है, अच्छी बात है। दुइ जगह प्लाट लइ लेहे यहाँ, एक झी बनवाए यहाँ, और एक झी अब वैसे घेराए के छोड़ देहे यहाँ। तो कहत रहेन बाबू चला आवे हैं, हम कहे यार हियाँ बवाल से छुट्टी ना पावत ही, का चला आई। सही है, अब हियाँ देहात में जे रहत है। तो कम से कम साल 1.5 साल के बाद एनहू आवत है। कहाँ? उहे पता ना लाग हमके। ई तो सावन चलत रहा, इहिम जौन टे तनिक सा अंडा उंडा के सेलिंग कम रहत है ना। अच्छा, अच्छा, हाँ, सही है, सावन चलत बंद रहत एकदम। सावनवा में थोड़ा कम मनई उ करत है ना, तो यही से जौन टे फुर्सत पाएन तो कहेन कि चला आई घूम जाए। हम कहे चला आवा यार, ऐसे अब बियाह शादी भैया अब और हाँ हमरे करे क्या है? नहीं, हैं? सही है। तो अपन भैया जौन कुछ पूछे को पूछ नहीं, ठीक है, हमका लड़का ठीक लागत है। ठीक है ना? हाँ। अच्छा भैया, लड़की कितना पढ़े उढ़े हैं? लड़की बीए करे हैं। तो काफ़ी अच्छा पढ़े है। चला भगवान करे हमरे किहाँ जौन टे शादी बियाह हुई है, हम देखब कतो अगर नौकरी पाती लागे तो हम कोशिश करब पूरी, ऐसी बात ना है ना। नहीं, सही है, कोशिश करे के चाहिए। ई ना है कि जौन अटे हुआ है। तो पनिया पी ले भैया। पिया पनिया। पी ले, पी ले भैया। अबे तू चौरा हो। अरे तो का, अब तो हाँ, ये जौन टे लंठाई नीक ना लागत, समझ गया कि ना? बिस्कुटो खा ले यार। कबो सऊदे जाबे ना। बाबू, हाँ? पूछ ले, फोटोइये लाए हैं को। अरे यार, वो देख के जाता हाँ, उनका अगर तू पसंद होबे तो अपने घरे। भैया मन कहा तो हाँ, फोटो वोटो खींचे जा। नहीं, ठीक है, हमको पसंद है, जाते ही बता दे घर। अरे घरो वाले के दिखाई दे, हाँ, एक दाएं देखा, हमा कहा कि मतलब आए, हम तोरे दुआरे आई चार जने। सही है। और कल के जौन टे ना पसंदी पसंद होत, ये बुराई होत, ऐसी अच्छा तू एक ठी फोटो खींच लिया, इनका ले जा, लड़की को दिखाई दे, हाँ, अम्मो हरिन के दिखाई दे अपने, सब देख लेंगे, घरे वाले के पसंद होए के चाहिए। का भैया? नहीं, ठीक है। तो चला ठीक है, अपन जात कहीं खींच ले फोटिया। हाँ, ठीक है, ठीक है। चल ठीक है, अब भोजन वोजन नहीं, कौनो धरे हुआ फोटोइया ओस दे दे का, मोबाइलो में खींची, साफ ना आवत कैमरो में, अरे खींच होए। आजकल कहाँ के फोटो जौन टे रखा थे यार, आजकल सब मोबाइल में जौन टे करता हाँ। तो कहा तो हम खींच के भेज दे। भेज दे हमरे लगे, हम खींच के उनके भेज दे, भेजवा दे। अच्छा, ठीक है, ठीक है, हम फोटो खींच के तोर लगे भेज देबे। वैसे भेज दे बापू, सब देख लेंगे ना एक दान लड़की हो तो। जा ठीक है, जा देखा अपने अम्मी कैसे खाना वाना बनवे। ठीक। अरे रहा दे, खाना वाना के परेशान ना हो, खाए पी के आए, अब हम सब उहे हम कहे देखी हो जाए तो। हाँ। ठीक है, बाकी खाए होए ही। तो चला ठीक है, फोटो ये भेज देबे। और हम सब चलते ही अब। हाँ, अरे हम तो कहे भैया खाए वो नहीं, खाबो। घर बहुत काम है। चला ठीक है भाई, अब का बताई भैया। अरे लौंडे चला आवा कर। ठीक है चाचा, हाँ। जयराम भैया। अरे, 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 रुका हो, प्रताप भैया। बढ़िया सुनर बा, भैया। बैठा। और का हाल है? ठीक है। लग माई। सही बना रहा। और माई भले है? हाँ, भले है भैया। और ठीक है। कैसे हम लौटा? बैठा भैया। अरे उन्हें भैया राम के लौंडवा ना है, जौन चंडीगढ़ में रहत है। हाँ। तो वहीं इन्हें भैया के देखावा करे, इनके बहन। पगला गया है का? का भैया? सुने ना का कुछ? नहीं तो। वो आ रहा शहरवा से ना, लड़की एक खिलाई के आ रहा। कहो। हमार झगड़ा भाई की तीन चार रोज तीन चार दिन रहा। तीन चार रोज लड़कियाँ रही, जो खूब झगड़ा भय तो रातों रात ओका पहुँचाए देहन है। अच्छा, मगर हमसे एक दाना ना बताइन यार। हाँ, तोसे बताइए तोसे थोड़ी। बताइए। आदत ओकर खराब ही है, पीबो उबो बहुत करत। हाँ। और का? कहो, ऐसे लड़का देखो बे भाई। अरे यार, हमहू तो ना पता है यार, उहे तो बात है। पहले पता करे के चाहिए ना हर चीज। तो दादी घरे बतावत नहीं, कहू सही बात है। अरे यार, सही है ये यार। जानता है? बहुत दारू खावा। दारू वारू खूब पिए। हाँ। लड़की लेके आए रहे। पूरी रात झगड़ा भा, जान ला, एक दिन तो कई दिन लइयन पहुँचाएन। हाँ। हाँ। वहीं लिए के चुपका रहता है। अरे, हमसे बताए रहे, हम कहे दिखा दी। अरे हाँ, ठीक है, लेकिन भाई, आगे पीछे पता करे के चाहिए ना कि लड़का कैसे ना है, का करत, का ना है। तो का कहेन, बताएन ना कुछ? नहीं हो, कुछ बताएन ना, बस ये इतना बताएन, कहेन ठीक ठाक है ना, कहेन ठीक है, दुई भो लड़के लड़के देख। मैं जानता है, फेलो है, अठवाँ कि 10वाँ कऊ बार। कहेन 10वाँ। हाँ, 10वाँ बताएन, तीन फेल है। सही है यार, बतावा तही, झूठ थोड़ी बोला। अरे भाई, तो ये तो जान ले, मतलब टाइम से पता लाग गा लड़के सच्चाई। तो का कीन जाए, बतावा? अरे यार, शादी करब हम यार, कभो ना करी हम। अब समय है, बहिने जाओ कर दे, कह दे ना करब। उनका मना कर दे, ठीक है, कह दे भैया लड़का मना करता है लड़की भाई। हाँ। ठीक है। तो ठीक है, जाते हैं, बता दे। कह दे यार, पूरी सच्चाई ना बताते हैं। हाँ। ठीक है। ठीक है, हम जाते। और तोहका कतौ और ना मिला लड़का? अरे भैया, हमका कतहूँ ना बताए ने, बस एक ना कहन भैया लड़का है, चल देख ले, हमका चल ठीक है, देख लेते हैं। हम हेरत रहे बहिने खातिर काफी दिन से बहुत लड़का। अगुवाई करत हैं, अबे फंसा रहन उन्हन बीचे एक जगह। लेकिन लौंडा हमसे कुछ बताइस ना, हाँ भैया ऐसे ना है, ऐसे हम मतलब अगुवाई करी थे। गा हाँ देखा का हो। कहियो का कहा यार, तू छान विचार लेवा कर। अरे दादी, मतलब विश्वास रहा ना, कहे मतलब करावत है, शादी ब्याह करा देई हैं। लेकिन थोड़ा को जानत रहे कि उन्होंने आप पूछते हैं, बस सामने वाला जौन बता दी, हाँ भैया ठीक है, उन्होंने वही बात मान लेते हैं। चला, कौन तरह होइ जाए, हम तो लखत है। आ का बियाह होए, ना होए, होए तो है कि। अरे होए जौन, ये दुनिया के बबलवा कइ के आए रहे हैं। अरे तब का कीन जाए, अपन लड़कियाँ हैं ना, तब का। लड़कियाँ हैं, इनका 20 दाएँ रोके ई सब, लेकिन देखा हुआँ से चला है, तब वो बतावे के चाहत रहा ना इनका कि हम बतावे के चाहत रहा, लेकिन ना बताई। ये सोचत है भगवान से, देवी देवता मनावत है, कौन तरह इनका बियाह हो, पठाई देब उहीं लगी जाए, उहीं रहा, हियाँ हमका चाहबे न करी। हियाँ कौन काम होए बा, दो रोटी बनवे खाए के, अपन बने खा दीजिए। हाँ, वो मगज मारना। कस भैया, बैठा, कैसे लौट आया? अरे लौट का आए, एको दाएँ यार बताया नहीं। का बताई? अरे तोहार लौंडवा लड़की उड़की लेके आए सुने हैं। तोहका के बताइस है? अरे वह हुआँ जात रहे, वहीं प्रताप के यहाँ, उनहु बैठे हैं लड़कियों के भाई, वो बैठ गए, वहीं मिल गए। प्रताप हरे कहे लगन, कहें लड़की उड़की लेके आए है उनके बेटवा, तो ओकरे लगे तू का करे रुक गया, उ पिचाली मनई बा। अब पिचाली का बतावे लागेन, हुआँ जात रहे, मिल गए रस्तों में, कहें रुका हो, रुक गए, और लड़की के भाई वो रुक वैसे एक बात बताई? हाँ, बताओ। वो जौन का देखे यहाँ का? पता नहीं, कहेन तो इहाँ झगड़ा लड़ाई मार भवा, ओकरे बाद दारू वारू पियत है, चौराहे उराहे गिर गए रहन, ये सब बतावत रहन। तो उ कहिस भैया हम बियाह न करे पाउब, जा उनका बता देना, काट दे। तो वो सब हमारे बतावे कि नहीं। पट्टीदार। भेड़ खोचत हाँ तो हिसाब बता दी, अब भेड़ न खोचे के चाही कतो। चाही तो ना, मगर अब का बताई, अब उ लौंडवा ओके भाई, भाईवा नहकार देत है। अब हमरी जान ला आगिन लागत यह है, अब इनका भाई हम ई लागे ना भाई, गुस्सा लाग गया तो मार के इनका हम तोड़ देबे। जा उनके घरे पहले पूछा, कोई देखे यहाँ का तो धरे पकड़े हैं बेटवा हमरे। प्रतापे कहत रहन हैं। हाँ, प्रताप रहन, उनके दादी बैठी रही दोनों। ओए, ओए, बुढ़ंचा कम ना है ना, चश्मी लगाए बैठी रही हैं, ये सब के आवत है, के जात है, ये सब झांकत ही रहती। समझ गयो? और का करिए, ये उम्र के हो गई हो, ये पिचालत करत ही बैठे बैठे। आवत की देखबो बहन, आवत की देखे ना, तब ना बोलाए ना, वहीं जात रहे तब बोलाए नहीं तो। दूसरे के बहुत खबर करत रहा, चला, आपन ना। चला उनके सामने, हमरे सामने कहाँ है वो? अरे चला पूछा दे, चला। नहीं कहाँ हुआ, बैठा है। का कहत रहे हो? के का? तुहिन। अरे जौन कहत रहे, कहत रहे, अहा तो कहत ही का, अपने मन से कहत ही। तू जितना खुरपंची अहा ना, हम जानी तो खूब अच्छी तरह से। अरे केहू बहन बिटिया की जिंदगी बर्बाद करबे? तू ठेका लेहे यहाँ दुनिया का? देखत हा। ये तो सही सही बताए ने, मतलब कहेन कि लड़का भैया कौनो बात ना समझे, एहन पट्टीदार, और पट्टीदार केहू को देख ना सकते, समझ गया कि ना? हम चलते ही बात, तू अपन निपटा, ठीक है? चला, जैसे होए बताओ, घुमाए फोन। बताए ना, कैंसिल है रिश्ता, होए ना, ठीक है? वापस ना होए तो यार जा, ठीक है भैया, बहुत मिली हैं, ठीक है। समझा? ठीक है भैया, चला तू भी ना। ठीक है। अब बतावा, हैं? तू ज्यादा खुरपंची करता का? खुरपंची ना, जौन सही रहन ओका बताए है, ठीक है? खूब सही। खूब सही बतावत हा तू, तुहूँ सही बतावत हा, तुहूँ बुढ़ाई जात है, तोहरे ना उ है। सब झूठ ना हमसे झूठ बोलता है, सारी रात झगड़ा भय, रातों रात भेज देहे है, लड़की लइके आए रहा है, हम जानित नाहीं, हम दुआरे खटिया बिछाए ओलर यही लइके गा है। हम देखे, हाँ, अपनी आँखी देखे ही। काहे के ना रोक लियो, काहे के ना पूछ लियो? आन के लड़के काहे के रोकी हम? तो अबहीं काहे बरे इनसे पूछे लागे? काहे तो बतान तो बता दी। बताइन तो बता दी। हाँ, हाँ, इहाँ झगड़ा करे। झगड़ा करे आए अपने बेटवा के सहूर न देखिए कुल घरवा अपन। बस इहे तोहार सबे करतबुए बा, समझा? इही से वैसे कुही उही जगह पर रह गया दुनिया, कतो उनका खोचा, कतो उनका खोचा, कतो उनका खोचा। एका आ खोचे, एको जने के बतावा। इहे करता है ना, केहू को होत है? बता दे। जैसे तोहार नियत यह, तू मड़हिन तक रहबो करबे, इहो जान ले। चाहे जहाँ तक रह जाए, तो उसी हम मांगे आवत ही। मांगे नहीं आवत है ना, जौन तोहार नियत यह है। मड़हिया हमार भले बा। हाँ। हाँ, तोहार पक्कवा नानी के है। अच्छा। हाँ, मड़हिया में इज्जत यह, पक्का में इज्जत नहीं। मालूम है। एक खिया परबा बिया ना कर पावत गया, हमरे के भेंट लगावत गया। अरे तो हम पढ़त लिखत है, पढ़ लिख लेब तो होएगा। पढ़ लिख लेंगे तो होए। जरा तो हमरे के देखे करो ना। हम केहू के लड़की ले, बहन बिटिया लेके भाग जात है इनके। का हमारे लेके भाग जात है? हाँ, ही लेके आना रहन के रहा हूँ। अरे वो क्यों रिश्तेदारी के रहा, ओका लइके पहुँचावे। नहीं सब भगाएंगे लावत है। झगड़ा करे है, बतावत है। झगड़ा कथा बरे होती रही। कथा बरे होते। तू आ रहा देखा हमारे घरे, हैं? तोरे घर झगड़ा ना होता। यही के जात रहे न लिया के जब खदेरे है, तो यही के लिया के जात रहे न, यही ओलरी रहे देखत आई। काहे का हम केहू को छेड़ी, काहे का रोकी, जाए। और काहे इतना उ रहत रोक ले तो जानित बहुत तो। ई है तो हवा यार। हाँ, अब तो नहीं, नहीं, रुक जा। ए, अबहीं के बोलत कि हाँ, काहे बरे छेड़ी, काहे बरे रोकी, आ केहू तनिक देखुआर आई गया तो ओका रोके बरे आई जाऊ। बताओ। हाँ, ओका बताऊ। बताओ। ती, सच्चाई। खूब सच्चाई बाटू तुहूँ, तोहार एक ठी नात यह है, उहो खूब जानी था। हम सब अपने जगह सही है, तू सब आपन देखा बा। हाँ, तो तोका हमरे किहे केहू आवे, तोका का लेना देना बा? अरे, इनसे व्यवहार हत बता, पूछे लागेन, बता दीन का हमका, उनका जब वो पूछे लागेन, उनका रोक के तू बताया। अरे, रुके ना, हाल चाल करन, बता दे भाई, वो जात रहे, खड़े ना भए, तू ताजा मैटर रहा, बता दी। वो हमका बतावत, हाँ, जात रहे, तो हमका रोक के जौन अटे सब, ई सब कहानी बतावत ये बताए तो कैसे जानेन तो? जान लीन तो का, लेकिन अब एका याद रखे रहा बच्चा। याद है हमका, पहले से तू याद कर। हाँ। जाए दे, नहुक न हो देब ना, और चक्कर में है। हाँ, हमसे भिड़े के कोशिश जिन किहा, एका जान लिहा। लिया जा यार, का मुँह लखाता है? का लिया ये? वैसे तू कमवा करत है। तोरा जिन खटिवा। वह उठा के बहा देबो, कहती ये चली हम जानत ही। अरे हम तोहका उठा के बहाय देई तो? कैसे बहाय देबू? अब कैसे तू खटियो बहाय देबे? जा, जा, सब बात खत्म कर, जा, भाग जा, मैं दुआर से भाग जा। बहुत। तो इन तो बोलाए अपने दुआरे। हमार नात रिश्तेदार आए, बोलाए के उनका सिखवा भी ना रहबू, भाग जा अपने दुआरे का करत गया, बुढ़ाई गया, तोरे अकिल ना होत गया। तू हो, तू के भाई हमरे खिए केहू आवे तो का बोले वाली, रोके वाली। तू के हो समय दुआरे आवे वाला? आवे वाला, काहे बरे ऐसे काम की हूँ? बहुत चली यहाँ। तू जसत बुढ़ात यहाँ ना, वसत पंचाल करती यहाँ, पिचाल करती। अंगुरी की देखा है? हाँ, नहीं का करबू? तोहरी अंगुरी से इनका अंगुरी कमजोर ना है। इनका कहि दे अबे, जन्म ले हमसे भिड़े बरे, यो बताइ देत ही। जा तू बस। गर्दा होइ जाबे तो का बताइ देत ही। जा, जिनके गलती है तब कहत है, जा, चला। अहा के मतलब आ के बहन बिटिया की जिंदगी बर्बाद करबे। अरे मालूम है हमका, तू बहुत बहुत सर्जे वाला बनवे वाला तू बना हा। जा वहीं। समझा? बहुत हो गया। जा, यही जौन कहा है, नहीं के जौन ते उ करा तू, समझा? जा हो, करवाए दे, जा। हाँ, का वो नहीं करवाए, बियाह होए, का तू आया हा बतावे? तो फिर लगा तो हा। चला, जाए दे सत मनई के। चलो। जा हो, कराए दा, कराए दा बियाह। काहे का नोचत है इतना? सही होत ना नोचते। जा, जा, दादी, भले है, तू सही जना बता दो, ओके बेचारे के नहीं तो एक जगह और कराए रहे, हम फंस गए रहे। भले करू, तू सही बता दो, कम से कम ओके बेचारे का। का लखात है, जा, का हियाँ अब लखात है? जा, जा। चला। चलते भैया, जय राम। भैया। आवा। बैठा हो। देखा कितना पिचाल करी। पिचाल, ये दुइनो वैसे यहाँ। समझ गयो कि ना? तब है तो आगे ना बढ़त, हाँ, अपन खाद पहले देख ना पावत हैं सभी। सब, ये सब हुआ, हाँ। जब से हुआं रूम लीन तब से और इनके सब छटपटी लाग गया है। जाए दिया। का बखत आ तू? कुछ ना, वो सोचत रहे तनिक अगुआ, तनिका दो चार हाथ हम लगाए दी, ठंडा आई जाते न एकदम। जाए दे यार, हटावा। ये जौन हटावे के नाही, इनका मारी भूसा होइ जाते नहीं। अरे चला यार, बियाह होए, दूसर होए। होए, कहिए का होए ना। मारपीट ना करे के है, जा तू कमा। बहुत मनई हैं। बिना मारे तिनका जाब ना हम। अरे यार, फिर हुआ तू। हाँ, मार के जाबे अब इनका हम। वही को सब मनई नहीं है। तनी के नहीं बोले होते, तुरंते हुई इनका हम जड़ दी। जाए दे यार, छोड़ा यार, दिमाग से हटा भाई। जा, अच्छा तू जा, जा यहाँ से, फालतू दिमाग टेंशन जे रखा। अरे भाई, वह मारपीट हो जात, का मतलब निकले? उहे तो बहुत सोचे ही कि मारत हूँ। चल छोड़ा, हटावा, वो दिमाग से निकाल दे, नहीं हुआ, बहुत बिया हुए। चला, हटा। चला अपन काम करा।